स्वागत कीजिए। श्रीमान चप्पल लाल अग्निहोत्री ने कहा पापा से, हमने कहा पापा से, बैट ला दो मेरे लिए, और मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए। वाह, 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 वाह। तेरे रश्के कमर। वाह, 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 क्या लिखा है कवि ने, वाह। अरे भाई साहब, बहुत शिद्दत से लिखा है, गंदी राइटिंग में है, लेकिन बहुत सुंदर लिखा है। तुमने लिखा? हाँ भाई, हमने लिखा है, 25 रुपए वाले पेन से लिखा है। मेरे रश्के कमर। अरे जौन चांटा मारेंगे ना कि ये दूसरे गाल में जाके चिपक जाएगा। बेवकूफ समझे हो का? अरे क्या हुआ भाई, क्या हुआ? क्यों कवि सम्मेलन का गरिमा गिरा रहे हो? अरे कॉपीड गाना सुना रहे हैं। कॉपीड? अरे कोई और सुना दीजिए वाजपेयी जी। चलिए दूसरा सुन लीजिए। कोई दीवाना। ये तुम्हारा है। अरे वाजपेयी जी, वाजपेयी जी, ये क्या कर रहे हो यार? कुछ अपना सुनाइए, तड़कता भड़कता। हाँ तो लीजिए, एकदम तड़कता भड़कता number 1। Hello, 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 आवाज आ रही है भैया? अरे हेलो। ज्यादा माइक में मत घुसो, मुंह चिपक जाएगा। अच्छा, हेलो, हेलो, हाँ ठीक। बंदर मामा पहिन पैजामा। अरे क्या ले आए? हटाओ इनको, हटाओ। कहाँ से लाए हो इनको? ए, चल हट। पता नहीं क्या करवाते रहते हैं कवि सम्मेलन में। मने हियाँ का करावत का हो तू? करावत का हो? तो का कराव है? हम तो हियाँ मजा लूटे आन हा। तुमका हम ना जाने है कि तू थूथुन घर बैठा हो। तो मजा लूटा हो तो बैठो चुप्पे। मजा। अभिषेक। अगले कवि को बुला रहे हैं, तब तक हमारा एक कविता सुन लो, मतलब शायरी सुन लीजिएगा। सुनाओ, सुनाओ जरा, सुनाओ। कि आसमां में उड़ती चिरैया, वाह, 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 वाह। आसमां में उड़ती चिरैया और जमीन पर रहते इनके जैसे घनघोर पशु, और इसकी खोज की थी डॉक्टर जगदीश चंद्र पशु। चलिए छोड़िए, इन लोगों के समझ में नहीं आओगा। अगले कवि का स्वागत कीजिए, श्रीमान चप्पल लाल अग्निहोत्री। श्रीमान चप्पल लाल अग्निहोत्री आए। चंदन लिखा है, कैसे पढ़ रहे हो उसमें? हैं? चंदन लिखा है? और क्या? अरे, हमें लगा चप्पल लाल लिखा है। अरे, ऐसे ही पढ़े होगे। अच्छा, लीजिए। नमस्ते, मैं आज यहाँ हाँ, हाँ, तू उन्हीं हो ना, जे कोहड़वा तूरते हो छता पइहाँ? उन्हीं हो ना? उन्हीं हो तू? हाँ, मैं बचपन में निर्वस्त्र होकर पूरे गांव में घूमता था, तब से मैं कविता पाठ कर रहा हूँ। मजाक लग रहा है, मजाक लग रहा है, तभी आज नीचे बैठे हो। एक वो समय हुआ करता था जब हमारे सामने सिर्फ गुप्ता जी हुआ करते थे बस। और आज मैं गुप्ता जी को, ओ गुप्ता जी, अरे मोबाइल जेब में रख लीजिए, ये तुम्हारे पास ही रहेगा, कोई छीन के थोड़ी ले जाएगा। हाँ। सोने आ जाते हैं। चलो कोई बात नहीं, कविता पाठ करते हैं। आज मेरी पत्नी से लड़ाई हो गई। वाह, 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 क्या बात है, छप्पर फाड़ दिया तुमने, वाह, वाह, धरती हिला दी, गगन फैला दिया, वाह, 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 वाह। ऐसा कौन सा मजा आ गया तुम्हें? ऐसा कौन सा रस प्राप्त हो गया तुम्हें जो पहली ही लाइन में तुम्हें इतना मजा आ गया? चलिए छोड़िए चप्पल जी। अरे गलती हो गई, गलती हो गई। तुमसे कुछ ज्यादा गलती हो रही है आज। देखिए कहीं गलती का घड़ा भर न जाए आपका हमारे सामने। अरे चलिए छोड़िए, कविता सुनाइए आप, कविता सुनाइए। मेरी आज पत्नी, मूड खराब हो गया, मूड खराब हो गया। कविता सुनाने के लिए एक मूड बनाना पड़ता है, इस बंदे ने मूड खराब कर दिया। आप चलाइए मोबाइल। क्या हुआ? नहीं, नहीं, आप मोबाइल चला लीजिए पहले। अरे हुआ क्या? माफ करिए, माफ करिए, आप लोगों को थोड़ा सा कष्ट हुआ। इतनी देर से हो क्या रहा है? कष्ट ही तो हो रहा है। अगर हमने कष्ट दे दिया ना, तो बल्ली वल्ली पूरा टूट जाएगा। कविता हम कोई सुनाने वाला है नहीं, कवि सम्मेलन रखे हो। क्षमा करिए, दूसरे कवि को आने से पहले मैं एक छोटा सा शायरी सुनाना चाहता हूँ, सुनिए जरा। गाय हो या बंदर, गाय हो या बंदर, सबका करो आदर, और उतनी पैर पसारिए जितना होए चादर, चादर। तो सब सन्नाटा छाइ गा, अतना निक शायरी झोंकेन, और तो सब सन्नाटा छाइ गा। अच्छा छोड़िए, कोई बात नहीं, अगले कवि को हम पेश करना चाहते हैं, बुलाना चाहते हैं हृदय बचकान वाजपेयी जी। हृदय बचकान वाजपेयी जी, आइए, आपका स्वागत है। कुछ भी बकबक नहीं करूँगा, कुछ भी बकबक नहीं करूँगा, सीधे कविता पे आता हूँ। और हरी डाल पर बैठा हूँ, चुपड़ी रोटी खाता हूँ। वाह, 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 वाह। पहला कवि देखा है जो आते ही कविता सुना रहा है, बाकी तो सब बकचोदी कर रहे थे यहाँ। अरे यार, तो सब गंवार तो हम भी गंवार। पीछे ताश खेली जा रही। कौन खेल रहा है पीछे ताश? अरे, जितना देर यहाँ कवि सम्मेलन, उतनी देर तो रहाइश कर लो, उतनी देर में जुआ ताश सब खेले जा रहे हो। हमार का काटे हो, हम कहूँ खेली थे? ये सब गंवार, सब गंवार। अरे, पीछे ताश खेली जा रही और ज्ञान की बातें पेली जा रही। अरे, क्या बात है, छा गए, छा गए। अरे बेटा, ये तो कुछ नहीं है, अभी आगे सुनिए, आगे। सुनाइए, सुनाइए। अरे, हमने कहा पापा से, हमने कहा पापा से, बैट ला दो मेरे लिए, और मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए। वाह, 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 मजा आ गया, मजा आ गया। और सुनिए, खड़खड़ा पैर पे चढ़ गया, जान जा रही। खड़खड़ा पैर पे चढ़ गया, जान जा रही। अब पंखा ऊपर से गिर गया, एम्बुलेंस आ रही। वाह, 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 वाह। मजा आ गया, मजा आ गया। अरे, क्या खास मजा आ गया? यहाँ कुछ पता चलता नहीं, क्या बक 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 कर, रस कुछ है ही नहीं। यहाँ कवि बन के आ गए हैं। अरे बेटा, कुछ समझ में आ ही नहीं रहा। अरे बेटा, दिमाग लगाओगे तो समझ में आएगा, खाली मुंह चलाओगे तो घंटा समझ में आएगा। ये हास्य कवि के रस का, हास्य कवि के रस का, और कैसे भरा जूड़ा, और कविता समझ में आए नहीं जब दिमाग में भरा कूड़ा।